आँख मारे, दीदी का देवर आँख मारे। काश हमरो दीदी के शादी भइल रहे तो हमहू ओके आँख मारती। उठा, जा पानी लियावा। अरे दीदी, आयो। देखात नाहीं का, आन्हर हऊ? काऊ, काऊ पाऊ है? हाँ, वो झोलवा बा भरा बाटे। सेमई, पूड़ी, पता ना खीर बखीर, छोहड़ा काऊ, गई। काऊ बा, सही सही बताऊ तू। देख तू काहे, तू खुदे जुड़ाई जाबो। ये 2 रुपये सूट लेके आई हो दीदी, हम तो सोची इतना 6-7 हजार खर्चा कर गई हो, कुछ कह दे पाई जाबू। पाए ना। हाँ, पाऊ है, 500 के सूट पाऊ है। नाही, बेइज्जती पाए है। बहुत बढ़िया पाऊ, हमें लिया जात रहू जना हम ना ये। ऐसी पूछा, कितना आदर भाव बा हमार सबके। जितना इज्जत रहल उहो लुटाए के बहिनी, का बताई। बढ़िया बा, हमहू ना गए रहे जना। अरे तू नाई गइलू ठीक भइल, ढंग के पानी नाई, केहू प्यार से बतियइबे नाई करता, केहू हेहर भागता, केहू होहर भागता। और तीन बिटिया बाटिन, सबके लइका, केहू आपन हेहर लइका लोलो लोलो, केहू होहर लइका लोलो। केहू ढंग से बतियाए के चाही, इज्जत पानी करे के चाही, केहू की इज्जतिये नाई बा तनको। लक्षण है ये सब जनी परिवार के, पता नहीं कौन संस्कार देले बाटे। एकर तो छोड़ा छोड़ा, हम सोची हम बतावा सग्गी ननद अही, हमरे संगे ऐसे न करी, तो हमार जना अड़ोसी पड़ोसी हैं, लेकिन इतनी बेइज्जती, इतनी बेइज्जती, बाप रे बाप। हम सबे इतना उम्मीद ले गए रहे कि आज का रछवानी के अछवानी बनत है? अछवानी। हाँ, अछवानी बनी हुई है, छठी है, हे सबेरे से नाई खाए रही, और तू जानता है हमहू सबे खाए के नाई गए रहे, लेकिन मारा इतनी बेइज्जती भई कि अब तो हम जिंदगी में ना जाब। हे मार कूद रही, चलो दीदी मुझे भी चलना है। हमें का पता रहा आपकी फैमिली ऐसी है। फैमिली पे जाबो ना, दो तीन पड़ाका मार, फैमिली है मेरी। अब वही आपकी भाभी का मायका। अरे चिल्ला चिल्ला के सबके जिन सुनावा, जब ऐसे होगी बेइज्जती तो होगी, अब सबको बताऊ। तू हमार पड़ोसी हो ना, कि उस बताओ जिन। देखा बहनी, बताओ जिन, नहीं जानतो। मार से बहुत बेइज्जती होए। हमरे सबके अगले बगल वाले वैसो जरत हैं ना, और जरे लगी। सब पूछी न तो कह दो कि तीन तल्ला झुमका मिला रहा। कब कहबो? अच्छा, हमार भैया कहले ना दीदी के सथवा चल जाओ, हम गईले, उन्हें का बताए, हमसे पूछिए तब तीन तल्ला झुमको मांगिए ना दिखावे के। अब तू ओकर टेंशन छोड़ा, तू जे पूछे का कहबो, तीन तल्ला झुमका मिला रहा, 5001 रुपया मिली रही, तीन चार ठे सूट मिला रहा। हाँ, और 2-2 हजार वाला सूट मिला रहा। हाँ। देखा दीदी, हमसे झूठ उठ बोले ना वाला, हम अपने भैया के सब सही बताए देबे। इतना हमार भैया कहला ना तोहरे घरे बहुत इज्जत होला, चल जा, चल जा, वही नाते तो हम गईली, बहुत इज्जत पानी देख लेली सबके। तू का इतना गरमा, तू जानता हूँ हमरे घरे के बात है, का समझाओ रे तई। दीदी समझ ना, का करे बताऊ, तू तो अपन असली पड़ोसी न हू ना। पड़ोसी ने, तू तो जानते हो बिहान तोहरे बेइज्जती हो, तू ऐसे करबो ना, करबो ना, जब होई गे तो होई गे, लेकिन हमार भाभी तो ना रहते तारा ना आदर करीन। अरे भाभी, भाभी के लइका भइल उ का करिए, उनके बोले के चाही ना कि अब अपने बहिनियन से बोल जा, तनी कुछ बनाए खियाए दो ना, सबेरे से आइल बाटी भुखाइल पियासा, सोचली जाए कुछ पकवान मिली, रिश्तेदारी में जाती, छठियारा कुछ मिली, एक को सब इज्जतिये उतार लेली, जौन इज्जत रहल उहो खाए गई सब जनी। ले पड़ोसी के लिए गई रहू ना। अब जाना तो उनका छोटकी बहनिया बड़ी पैसा वाली है, ओकरे देहिम से पैसा चुअत रहा इतना। बात करते दीदी। पूछ तू कहन चुअत रहा कि नहीं? अरे तो चुअत रहल तो इज्जतिया करे के चाही ना, मुँह टेढ़ टेढ़ कई भागत याटे सब जनी, पता नहीं। अच्छा, कौनी कौनी ओर चुअत रहा रुपया? अरे का तो कुल दहिया से चुअत। गजब बात। मजाक नहीं कहते, सही कहते। 10-10 के नोट, 20-20 के नोट मार टप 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 चुअत रहा। और जो उनकर बड़की दीदी है ना, वो तो बहनी जन बर्तनवा लेन, बर्तनवा में से रुपया चुअत रहा। पूछ तू कहन पूछा देखे नहीं रहे। का? पैसा लेकिन सबके बाद देखात नहीं रहा। और जाना तो कसका जौन उनकर बड़की दीदी रही ना, उनकर बर्तन धो के बर्तनवा में से रुपये चुअत रही। अरे दीदी, इतना बड़ मनई है ना सर। और का, पूछा कि हम पानी मांगे ना, हम पानी मांगे 10 मिनट लेके आइन, कम से कम 45-50 मिनट भा है ना। तब का, इनका पियासल गटई सुखाता, लेकिन केहू पनिये नहीं देता। कर अब दीदी लावत है, आधा घंटा तक केहू लौकबे नहीं करी। दीदी खानो ना खाए रही? खाना खाए रहे ना। हाँ, पकवान मिलल लाल छप्पन भोग खाना। चिल्ला चिल्ला के सब जिन बताओ, हमरे घरे के सही से बताओ दीदी, खाना खाए रही? नहीं, खाना वाना कुछ नहीं मिली, चाय मिली, लेकिन चाय ऐसन बनी रही ना, ऐसन लागत भैंसी और गाय के दूध दोनों मिक्स रहा हो। छगड़ी के दूध लगत। हाँ, चाय पिया। दीदी, तई हमसे झूठ बोलत है, तई हमार बहन होई देखी, पड़ोसी होई, सही सही बताओ। हाँ, बताओ बहनी, हमार इतना गांव समाज में इज्जत बा, हमार बेइज्जती का पूरे गांव बतायो, इनके घर के पूरा गांव बतायो। हे, हे, बहनी, हमार कसम खा, ना केहू बताबू, हमार कसम खा। देखा दीदी, कुल हमसे ना होई। नहीं, नहीं, खाई ले, खाई ले, खाई ले। ठीक बा, तोहार कसम खाते हम केहू के ना बताई, लेकिन हम बच्चे से कही जब इज्जत पानी करल करब, कब्बो जाएम ना वहाँ। जा, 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 अपने घरे जा अब। हाँ, तो हम जात बाटे, हमार सूटवा हमारे लगे भेजवा दियो। हाँ, हाँ, जा। 500 रुपया हो। हाँ, ठीक बा। कुल इज्जत उतारी के 500 में रुपया नहीं मिलता। दीदी, देखा, एक नाते कहे पड़ोसी वड़ोसी जिन लिया चला, कौन भरोसा, कसम खाए तो कसमियो तोड़ दे। नहीं, नहीं, भरोसा बा, लेकिन अब हम कबहूँ जाब, कसम खाते तोर कसम। हाँ, ठीक बा दीदी, अब हम तोके पानी देते, तार गटई झुरान में। ठीक बा। हमारा बेइज्जती होइ गई एकदम, पूरा इज्जत पानी डूब गई।